बहुत गोड़ पिरात है, बहुत ही बुढ़ौती बहुत बड़ी चीज हो भाई बहिन। चली जा रही है उम्र धीरे धीरे, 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 पल पल आठों पहर धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। बचपन भी आया, जवानी भी आई, बचपन भी आया, जवानी भी आई, बुढ़ापे में आया असर धीरे धीरे, बुढ़ापे में आया असर धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे, पल पल आठों पहर धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। का होई गए अम्मा, हाँ? का होई गए? बहुत बुढ़ापा के याद कई जात है, यहाँ कौन ऐसन बात होई गए? अरे का बताई मोटका, बहुत ही है कपार फाट जात है और गोड़े में बहुत दर्द है, बहुत ज्यादा दर्द है। बुढ़ौती का आई जात है, गांठ धइ लेत है, हम्मे लागत है गठिया रोग होई गए है, बहुत दर्द है। अरे अम्मा, कैसन बात करत ही? अब्बे हम तुरंत तेल लगाई देत है, घबराओ ना, तेल लगाई देत है। ऐसे गुलशन तो बहारों में खिला करते हैं, ऐसे गुलशन तो बहारों में खिला करते हैं, ऐसे माँ बाप नसीबों से मिला करते हैं। मैंने हर रोज दुआ मांगी है तेरी खातिर, तेरा हर ख्वाब बन गया हकीकत आखिर, तेरा हर ख्वाब बन गया हकीकत आखिर। कुछ आराम मिलत है अम्मा? आहा पतोहिया, तनी आराम मिला। हाँ, हिमगंगे तेलवा ला रहे हैं? हाँ अम्मा, हिमगंगे लाए रहन है तेलवा। हाँ, उहे तो फायदा करत है यहाँ। अरे अम्मा, घबराए के बात नाई है। बिहान तहार पतोहिया छटकी आई जाई गौने के राही, हाँ, तब दोनों टाइम तेल लगाई। हम्मे समइये नाई मिलत अकेले काम कोज के, हैं? ऐसे घरी पहर लगाई थई, लेकिन तहार छोटकी पतोहिया तो दिन रात फिरिए रही है। अरे एक महीना तो फिरिए रही है, ओका चूल उल छुआई नाई एक महीना है, तो ओका आरामे रही, तेलई बकौआ करी। अरे मोटका, ऐसन गलती ना केहू जान लियो, ओका मूड़े चढ़ायु ना, मूड़े चढ़ाइबू त बादी में भोगबू। हाँ। अरे नाई अम्मा, मूड़े चढ़ावे काव है, हैं, देवरान रही, छोट बहिन समान रही, हैं, हम जेठान है, हम नाई सुख पारन के हमरे रहा नहीं आगे पीछे, कम से कम उ तो सुख कैली कुछ दिन। अरे का बात है, बूढ़ा सास पतोह में बहुत पटरी है, का गुटुर गुर बात हुआ था? अरे बाबूजी, कुछ नाई हुआ, अम्मा के गोड़े में तेल लगावत रहन है, हैं, आपो के लाव लगाई दी। अरे नाई दुल्हनिया, ते अपने अम्मा के लगाओ, यनही के पिरात है। का करें, इतना बोलत ही ना। ए बुढ़ऊ, चुपा रहे, जान लियो। हाँ, मने हमार पतोहे के सामने बेइज्जती करत है, हम बोली थे। का हो बुढ़ऊ, तुहई हम ही देखाई थे खाली, हम ही तोरे नजरिया में खटकी थे। ए अम्मा, कौनो बात नाई, चिढ़ावत रही ना बाबूजी, और का, मने हम नाई समझित। अरे काहे इतना खुश हो बुढ़ऊ, तेरे खुशी के राज का है? अरे ऐसे खुश है कि बिहान हमार छोटकियो पतोह आई जाई, हैं? सब कही, "अरे राम शंकर के दुद्दू पतोह आई गई है।" छाती हमार गर्व से चौड़ा होइ जाई, और का, दुद्दू पतोह आई जाई, करिया खइया हमार पूरा भरपूर परिवार होइ जाई। हाँ। अरे हम तो कही थे जब तक आई ना जाए, ठीक ठाक से रही ना जाए, सब जनी ऐसे ना बतियाओ, नाई तो बड़ी बेइज्जती होई। हाँ, हम तो यही कहब। अरे सुखा का माई, पहिले गलत नाई सोचे के चाही, जान लियो। हमेशा गलत सोच नाई रखे के चाही, हमेशा सही रखे के चाही। हाँ। चलो भगवान के मर्जी है, चलो तैयारी करी मोटका, पतोह बिहाने आई। हाँ अम्मा, ठीक है। अरे जिज्जी, देखो दुलहिन कई, ये तो मॉडर्न में आ है, वो अपन पल्लू कई कई साड़ी घूघटवो नाई किहे है। हाँ, सही कहत हऊ दखिनहा, लेकिन आजकल फैशन चला है, चलो कउनो बात नाई। अच्छा नहीं अम्मा, तू केहू का बात ही पर ना ध्यान देव, तू परछौ, दुलहिन खड़ी है। अब सही है, दुआरे पाए खड़ी है, लेकिन गलत तो बहुत काम किहे है। ऐसे लागत है घरे संस्कार नाई पाए है अपने। परछ लो हो बन्नो धीरे धीरे, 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 परछ लो हो। परछन जो निकली सासू सोहागिन, परछन जो निकली सासू सुहागिन, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। परछन को निकली जो सासू सुहागिन, परछ लो बन्नो धीरे धीरे, परछ लो बन्नो धीरे धीरे। परछ लो हो जेठनी धीरे धीरे, सब परछन को निकली ये जेठनी सुहागन। परछन को निकली जो जेठनी सुहागिन, परछ लो हो जेठनी धीरे धीरे, परछ लो हो जेठनी धीरे धीरे। परछ लो हो भाभी धीरे धीरे, परछ लो हो भाभी धीरे धीरे। परछन को निकली जो भाभी सुहागिन, परछ लो हो भाभी धीरे धीरे, परछ लो हो भाभी धीरे धीरे। अइसन है अम्मा, अब ई कुल अरछन परछन हटाओ, हम बहुत थक गई हैं, जूता पहिने पहिने गोड़ पिरात है, हम्मै आराम करे दियो। अरे ठीक है बाबू, आई जाओ अंदर, आई जाओ, दुल्हनियो थक गई, चलो कमरा में आराम करो। अरे अम्मा, हमरे पास खड़ी, अब उ तो चली गई सरसराई के मटकत कमरा में मर्दे के साथे। हाँ, हम्मै तो एकर आंगछ देख के कुछ सही नाई लागत है, का टेंशन होत है। आ जा दखिनहा, तू तो एका का बात करत है वैसन। अरे अम्मा, कौनो बात नाई है, थकी हुई बेचारी चली गई। चलो अच्छा ठीक है। ए छोटका, हलो खाए ले हमार देवरा, आज बढ़िया व्यंजन तोरे खातिन बनाए ही। धन्यवाद दीदी, आपका बहुत बहुत धन्यवाद। का करे का आप कष्ट की, अब्बे हमें आई तो लई लेई, खाई लेई। अरे हमार देवरान सुना, तू छोट हो, तुम्हें हम बड़ी हुई बताई फर्ज हुए। अभी तू बाहरे वाहरे ना निकले हो, हाँ, सवा महीना, एक महीना यही हम खाना वाना दे जाबे, यही खाई लेउ, हाँ, का करे बाहरे निकलबू, और का? ठीक है दीदी, जैसी आपकी इच्छा। तो हम चली थे दुल्हन, है काम बहुत है, तू अपने कमरा में खाई लियो, आराम कर लियो, और हम जाए थे बाहरे, काम बहुत है, फैला है। ठीक है दीदी। जाए दुल्हनिया खाए के आराम करे, हमहू जाए दुई कौर खाए कामे पे लागे। चलो अच्छा है, मुझे जेठान के रूप में एक नौकरानी भी बढ़िया मिल गई है, जो बेड पे खाना पीना सब कुछ बरकरार दे रही है। खाना खा लूँ मैं, हाँ सोऊँ, मने के बहुत बढ़िया गजब घर पे शादी हो गई। नमु नमु नमु। बहुत स्वादिष्ट खाना बना था, मजा ही आ गया खा के। चलो अब सो लेती हूँ, बहुत शादी में बहुत थकावट गउने में। हाँ। जुग जुग जिया तू ललनवा भवनवा में भाग जागे हो, ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अखिया तो हवे जैसे बाबूजी, त नकिया तो माई जैसन हो। ललना मुहवा चंदा सूरुजवा अजोर भइले हो। ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया तू ललनवा भवनवा में भाग जागल हो। ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अरे पतोहिया, बहुत गावत है सोहरही, कुछ खुशखबरी बा का? अरे नाही अम्मा, हमरे का होई खुशखबरी? है देवरानी जी सुनावे खुशखबरी, उन्हीं के उमर समय बा, है अभी नई नवेली हुए। ई का करत है पतोहिया, सब्जी काटत है? हाँ अम्मा, साँझ खाना बनावे तैयारी है, तो यही के नाते हम सोचन कि लाओ काट पीट के कुल धई लेई। हाँ, बड़ा काम हो जाता है सझवे के, गोरू भैंस का करा, धुइयाँ सुलगाओ, और फिर खानो पीना में बाझे के पड़त है, बहुत दिक्कत होत है। ई नाते सोचन कि जौन बेर से सब्जी उब्जी काट के रख देई, हाँ, जौने कुल तैयारी भय रहे। ई बताओ ते पतोहिया, अपने देवरानी के मूड़े चढ़ाई लिहे है, सवा महीना से ज्यादा, दुइयो ढाई महीना हुआ त शादी के, हाँ, धीरे धीरे से 3 महीना हुआ था, और घर से बाहर नाहीं निकरत रूम में से अपने, हाँ, एक्को काम नाहीं करत, ई कौनो अच्छी आदत हुए? का करी अम्मा, उन्हें अपना चाही बुद्धि ना, अपना चाही कि जाई बनाई, उ करी, दीदी अकेले करत ही, जब उन्हें बुद्धि नाहीं बा तो का करी? अच्छा ठीक है, आज हम उनसे जाई थे कहबे आइडिया से दिमाग लगाई के। अरे अम्मा रहे दो, जैसे बीतत बा तैसे बीते है, कौन जरूरी बा करकच लड़ाई के? अरे नाहीं पतोहिया, हम आइडिया से कहब, ते परेशान ना हो। जा बूढ़ा कही के देख ले, हम ट्राई किहे ना, वो नाई किहे काम हम, उनके सूरतिये देख के लागत है कौन मेर है, लेकिन चलो हटाओ, ए होई जा, होई जा, जैसे भी जौन बीत जाए बिताई ले जिंदगी। पतोहिया रे, का करत है? अब कुछ नहीं अम्मा, इहे फल वल रहा, तनी कमजोरी जैसन महसूस होत रहा, सोचन कि लाओ खाई पी ले। अरे पतोहिया, तोर देह बहुत फैल जात है, इतनी दुब्बर पातर रहे, वो मोटाई जात है। हाँ, तो तनी कम ही कुल खाओ, नहीं तो नुकसान करी। है, मोटापा जैसे हो जात है, तैसे रोग शुरू हो जात है। अच्छा, कोनो कामे आही अम्मा? हाँ पतोहिया, इहे कहे आ रहन है कि अरे तुहूँ कमरा से बाहरे निकला करो तनी, हैं, साफ सफाई करा करो। तहार जेठान रही, हमार मोटकी पतोहिया, जैसे आए रही सारा जिम्मेदारी वही दइ दिया रहन है। हाँ, बहुत जिम्मेदारी से काम करत रही है कुल। हाँ, एकदम बहुत केहू कब्बो शिकायत का मौका और नाई लाए रहा है। हाँ, सभई बहुत बड़ाई करे, गाँव मोहल्ला, अड़ोसी पड़ोसी, यहाँ तक घरहू के मनई। हाँ, तब सोचे थे वैसे तू जिम्मेदारी समझो। अरे जानत हो तू काऊ कमरा सजाए हो, जैसे हमार मोटकी पतोहिया सजाए रही है। हाँ, साफ सुथरा करे रही है। हाँ, एकदम चमकत रहा है कमरवा उमरवा, जानियो। अब जानन नाई अम्मा, अब देखे नाई रहन, अब बतावत हो तब सुनते ही। हाँ, तब तुहूँ अब जिम्मेदारी समझा करो, खाना पीना बनावा करो, करा करो, तनी तुहूँ जिम्मेदारी समझो, जौन दुनो जनी जिम्मेदारी ले लियो, आ हम चल जाई तीरथ स्नान पे। ठीक है अम्मा। चलो ठीक है, हम चलित है फिर, हाँ? तब जौन समझाए ना तौन समझे रहो कि अब उठो बैठो बाहरे देखो सुनो, बर्तन माजो, पोछा लगाओ, कुल करो वरो, जेठान के मदद करो, वो बेचारी बाहरो करे अंदरो करे, सही नाई हुए। हाँ। ठीक ठीक अम्मा, समझ गए। आ रही बूढ़ा हमसे वो करे, हमें समझावे आई रही हैं। हाँ, हमें नौकर बूझे हैं कि हम नौकरवानी वाला काम करब। अरे जेठान नहीं वो करिहैं, वो काफी है, हैं? आ रही हमें खरी खोटी सुनावे, उन्हें मजा चखाई थे। अरे अम्मा, सोई है, उला गोड़वा दबाई दी तहार। अरे रह दे पतोहिया, रह दे, ते ऐसे थक जात है, लेकिन तोर सरदर्दी दूर कई दिहन है। जाई के नौकी पतोहे के कुल समझाई दिहन है। आ हम्मे लागत है कि आज सुबेरे से कुल झाड़ू पोछा बर्तन खाना पानी कुल करे लागी, हम्मे लागत है। सही में अम्मा, हाँ? सही में हमहू का सुखे आराम मिली। अरे सास पतोह में बहुत बनत है, का बात है? अरे कुछ नहीं बाबू, हमरे बड़की पतोहे के ऊपर बहुत काम पड़त रहा। आज छोटकी के समझाए के आएन है कि काम वाम तुहू करा करो। हाँ, अकेले हमार बड़की पतोह करत है। हमार बड़की पतोह आ रही शादी होई के, तो कुल काम अकेले करत रही है। आज कुल समझाए के अच्छे से आई ही। देखियो मोटका, अम्मा हमार तुहैं केतना मोहात ही, बहुते मोहात ही, जान लियो। हाँ, ई तो जनते ही बहुत मोहात ही अम्मा, लेकिन हम्मे नाई लागत कि देवरान सुबेरे उठ के यो बरिया पकवान झाड़ू पोछा कुल कैले हैं। अरे तो का भई, देखो, करते करते सीखिहैं। चलो ठीक है अम्मा, गोड़ दबाई दी, सोई जाओ। हैं, सोई जाओ तो सुबेरे अब मिल जाई। ठीक बा, ठीक बा बच्ची, जाओ तुहू सो मोटका। ये तो बहुत जल्दी अम्मा का नाक बाजे लाग। हाँ, देखो झिनकुआ का पापा देखते देखते, हैं? चलो ठीक है मोटका, अम्मा के सोवे दिया, आराम करो। चलो चलो आराम करे दियो, तुहू खुश हो जाओ, सुबेरे कुल काम करावा पैबू। हाँ, अम्मा हमार देखो कितना मुहात है, तहार व्यवस्था करवाई दिस अम्मा हमार। ए भगवान करे ऐसे हुए हमहू के सुख आराम मिले। खर्राटा लेके अम्मा सोवत ही एकदम। हाँ, कहत रही सुबेरे झाड़ू पोछा बर्तन कुल होई जाई, अबहिन बहाना नाई पड़ा। हाँ, अब हमें उठावे परी झाड़ू ना। अब कहत रही ऐसे नाई हुए, सब नहाओ लिहन। अपना नाक बजाई ही, बताओ ले, हाँ? अबहिन एको काम नाई भे घर मा। का रे पतोहिया, ते कबे आए है? अरे अम्मा, नाक घरे घरे बजावत रहू है। हम कहेन अम्मा सोवत ही, अब झाड़ू बहन्नो अभी कुछ भई नाई है, अम्मा के बताई देई। अरे के जाने दुल्हनिया अब्बे करे, हाँ। अरे अम्मा, टाइमियो देखा थी, 9 बजत है, 9। हम नहाए धोए का गोरते है कि देवरान हमार चाय पियावे, लेकिन अभी सोए के ना उठी मैं। बताओ है, कल गएन है गुड्डी निस पढ़ाएन है वो का। हाँ, ई कुल तोहर ही देन हो जौन मूड़े पे चढ़ाए रहू, हाँ। हाँ अम्मा, गलती तो होइ न गई हमसे, कुछ ज्यादा मूड़े पे चढ़ाए रहे हैं। चलो ठीक है अम्मा, तू रहे तो जाई, हम बतुआई। जा तेही बतुआई ले, नाहीं तो अब देख हमसे लड़ैया होइ जाई। अखियों के झरोखों से तूने देखा वो सांवरे। अरे ये दुल्हनिया, हई बहुत रील्स बनावत है ते सूट के। ऐ मने 9-10 बजत है, अगोरत ही अम्मा कि झाड़ू पोछा कई के तू चाय बनैबू, आ तू रील्स बनावत हियो। और का करी दीदी, रील्स ना बनाई है। बूढ़ा कल यहाँ आए रही, कहीं कि तू अपने कमरा के ऊ बनाए हो कबाड़ा। हमार बड़की पतोह एकदम बहुत मेंटेन रखत रही, तू ना घर दुआर साफ रखो या हवा, उल्टा सीधा कही कही गई है। हाँ, ये कौनो बात नाई, बूढ़ बुजुर्ग के बात नाई लेती जानू इतना मन पे। तो काहे तू सोए के उठियो नहीं है? सोए के उठी हो तो सुबेरे झाड़ू पोछा बर्तन कुल किहे होती हो। और दीदी हम नाई मेहनत वाला काम कर पाई। हाँ, काहे से कि हम किहन नाई शुरू से। हाँ, और दीदी, और हमरो कमरवा साफ कर दियो। बूढ़ा कहत रही कि बहुत अच्छा कमरा उमरा साफ करत ही तहार जेठान। हाँ। अरे बहिनी, तोहरे शर्म नाई लगा जेठान से काम फुरमावत हो? आ कौन शर्म, जैसे जेठान वैसे बहिन हमार बड़ी है, काहे शर्माबै? और का है, जौन जैसे रही वह कहे नाई दियो। हमार कमरा गंदा बा दीदी, सफाई दू को बढ़िया से। बताओ ले, एकरे कौनो चीज के यादवे नाई बा, जौन पावत है उहे कह दियत है। चली है हमसे काम करवावे, नौकरानी से लागत ही काम करे हैं, हम कुछ नहीं करब, ठाट से ही खाई सोई बस। अरे अम्मा, वो तो फट्टा से जवाब दे दिहिस। का जवाब दे दिहिस हे? का कहिस? कहिस कि कल्हिया बूढ़ा आए रही, कही कि बहुत बड़ाई करत रही जी दीदी तहार। हाँ, तो हम कहन कि अच्छा ठीक बा। ओकरे बाद कहन कमरा उमरा सफाई लिए, तो कहत है कि ऐसन है दीदी, तुहसे अच्छा हम नाई सफाई, हमार कमरा तू ही सफाई दिहो। बताओ, ऐसे कहे कर रहा है? हाँ, ये देवरान नाई फट्ठे बाज हुए। हाँ, तोहरे साथे हम जानत रहन ऐसे होई। तू ओका एकदम मूड़े पे चढ़ाई लिया, सवा महीना जाए जाए खाना दे दे, ओका खियाई के, वो बौराई गए जानू। सही कहा थी अम्मा, हमें अपने गलती का एहसास है कि हम ओका कुछ ज्यादा मूड़े पे चढ़ाई लिहन, तब वो मूड़े पे बैठ के उतरी नाई। हाँ भाई बहिन, जौन हमसे गलती भई वो अपना लोग ना दोहरइहैं। हमार नई नई देवरान हम इतना मूड़े पे चढ़ाई लिहन कि आज वो हमें सटियइबे नहीं करत, जवाब दे दिया थे। तो भाई बहिन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिहैं, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिहैं। हमरे चैनल का नाम सोशल क्लब है और चैनल के जे ना सब्सक्राइब किए ओका सब्सक्राइब कर दी। हमार वीडियो देखे के लिए भाई बहिन धन्यवाद।